कहाँ? तोर मौसी यहाँ बैठल कहाँ रही। ले जा? अबहीं बैठी ले, कहाँ गई? यहाँ के यहाँ राजू के देखा दुखा ना हो तो। ये एक दिन सुबह माई खाना ले जाके खाना वाना ना बनत है। का करिए? जो के घरे ले, घरे जो पैसा, चले? का आइन के इधर देखात क्यों तुम्हें? देखात राजू। मर्दवा भाई बैठल है यार, का है, देखात ना है, बोला। खाना ना बनत है राजू, तू यहाँ आवाज दिखाओ, कहाँ है, चलो। कहाँ है? देखत ना राजू, खाना बनावत हिन। अंदरवा कहाँ चला जात? तू खाबा का खनवा? आय? अरे देखा, चला तू इधर ही पहले। ला भौजी। टिफिनिया दे, टिफिनिया दे। हाँ बाबा, ए टिफिनिया दे। दे बाप, पढ़ाने के बाद में देखी, दे, हम जाई भाई हॉस्पिटल में भर्ती है, दे। कैसन टिफिन? अरे बहिनी की लड़की भइल रे। है तो का करी हम? खाना वाना ना खाई जा रही? हम खाना ना बनाए। अब भाई तो खाना कहीं ना दिलेस का? हमें बताए रहे का? तब इतना ना बनी कुछ का? नहीं। हाँ? नहीं। अब हम के का ले जाई रे? जा वहीं होटले पर से खरीद के दे दे। कहाँ से बनाई? कुछ ना। माई कहाला घरे खाना खा। अब तक आती होटले खाना भेज दे। होटले पर के उन्हें बहुत पसंद है। तो हाँ। कहाँ पसंद रे? कबो खाइले है वो, हाँ? कबो देखले रहली त? कबो ना खइले है ना, अब खियइबा त खइहें, जा, जा। दे दे, जो बना दू रोटी, हम बैठा ली, 2 मिनट में बना। हमार जंगरा जरी। भुजी रोटी बना जल्दी से। का बनाई? भुजी रोटी। जाके तोही बनाई के दे देता मैं। तो एकरे माने तब एकरे व्यापारी चल गेली ने त? हाँ, तो चला तू बढ़िया से अपन तैयार उैयार नहा, चला तू हम घूमा तन बाजारे जारे जा। तो हम खाना बनावे वाले लोग ही लोग। अरे घूमे उमे बाद में रे, पहले खनवा बना दे, तब ओकर बाद हम जाए लेके फिर आए, तब घूमे जाए ते घरवा। अरे तो बनाए के लेके जातन खनवा, हम तो मने करे जा। पानी वानी एकदम दूध उध ले जाते तो दे पहले, जरा जो उठो, उठो जल्दी। भाई से लगा दे, दूध दूध भर के लेके जाओ, वो गदगदा दे, पी लेके जा। रोटियो रहा चाहिए, गड़गड़ा के पी लेवा, हाँ? का होई रोटिया? का होला? बस, रोटी का होई? रोटिया दूध हम सान के ना खाई जा? हैं? सान के ना खाई जा? हम तो पहली बार सुने। रोटी दूध हम सान। जो सान, जल्दी सान, जो बना। चला सान धाम पो दी, फट से। तू आटा सान धाम रोटी पो दी। अब हम पहिन भाले के कपड़ा उपड़ा रे। तो का बा, बहुत निक के पहिने रहा का? अब जाने में दिक्कत हो जाना थी ना। अरे हॉस्पिटलवा जाए के ना। अरे हॉस्पिटलवा जाए के तो काम अलग है, अब ना जौनपुर जाए के बता। अभी काला फिर हाथ गोड़ तो बात अलग तो का के बहिन वहिन बना लेता ना। हैं? का के बहिन वहिन। आवत रे बहिनिया, आवत। आवत है? हाँ। तो बैठल है तो बाबा इन्हें तो बना तो बना तब लोग ना। वो आई तो बनाई। लड़का रहत हम कैसे खाना बनाई? का? ओके सारे छोड़, 2 मिनट भीतर रोबा करी रे। ऐसे कैसे रोई लड़का? लड़का रोवा भी देतन का? बना दे, काम मत कर, देख, हमें जाके लेट होता, वो भुखाई ले मत कर। बताइला, खाना हम कब से कौनी बेला से मांगे, खाना ना लेके आए, एकदम घाम में मारे बाप, एकदम इतना परेशान हो गए, बतावा। खाना ना लेके आए ना, बतावा। हम घाम में मावत आवत बहुत बढ़िया से आज। हम न बताए कहे। हम घाम में मावत आवत इतना हम परेशान हो गए। बतावा, कौनी बेला खाना हम बतावा गोरत हई। अब खाना आया ना, हम चलत हिने बताई बढ़िया से। बतावा, घामे में आवत आवत एकदम हमार हालत खराब होइ गया। हम हरदम दौड़ता है, एक जने घरे है, गइन होइन ना, बतावा। हम लिया का भल बहिनी? थक गए। का भल, का भल? का भल? खाना ये ले जाता रहता है। का ले जाते खाना? माई, माई, माई ना लिया आई। माई, माई लिया आई। का भल? हाँ, खाना हुआ गोरत रही ले। देख ले, उधर देख ले, अपने भौजाई की। हाँ, देख ले। देखी। देख ले, उधर अब भाई कुछ ना बने ले रे, हम नहा धो के तैयार हो गए, देखा तू। ई ना कब से अगोरत ही। अच्छा बता, हमरो ऊपर तो रहम करे चाहे, हमरो कपार फूटल है। हाँ? अच्छा बता, वो ना कर सकत है, दू ठो भुज्जी रोटी 2 मिनट में ना बना सकत है। बनावल चाही ना, तो काहे ना काहे बनावल जी? कब कहे रे, चिल्ला मत हमें। काहे ना चिल्ला? हम गाँव में तनी दूर से अकेले आवत ही, बता। अकेले आवत ही तब हाँ? जात रहे ना। दू ठो रोटी ना पका सकत है, वो ऐसे बस ये हुआ है। हाँ, जात ही। कहाँ जात है? अब हम आएंगे, हम आपन ले जाब। करे? अब का मुता था, क्या? अब का मुता था? देखी। सुन लेली ना? का सुन लेली? हमरे ना सुना। क्यों रे? कहीं समझा सकते हैं। कहो ए। क्यों रे? तू बैठी हो, खाना ना बना के आए? काहे ना मारब? खाना काहे ना बनाऊ? वैसे ना बनाई, बना के ले जा तू ना। काहे ना बनाऊ है? ना बनाई। तू घरे आऊ, हम अस्पताल में कहीं, काहे ना बनाऊ? का करे अस्पताल में तू? हाँ, काहे ना रही? देखी ना अपने बहन के। मम्मी है ना। तू ना देखे बिदे आऊ त हम ना है का? का करी, भैंसी हॉस्पिटल में ले चली का? बता, कौनो बेला खाना आना आल हउआ, और तू बनाए ना आऊ। बनाए के जाए के खाली। हाँ, अपना पेल लू चार रोटी, आ पेल के सुत्ता था, बैठा था। तो का करी? हम बनाए खाए ना, जात बनाए खाए। काहे के ले जाई बनाए खाए के? का करे बिदे आलू, करे बिदे आलू ना। कौनी बेला सब फोन करत है खाने। हाँ, देखा तू जवान कैसे लड़ता है। हाँ, ठीक करे है, बड़की बहन से ऐसे बतिया जाला, हाँ? कुतुर कुतुर। वो ना मार में, ताव मार कर ना बनाए। अब जात रहे बनाए ना बनाए। आई ना बनावा ले, हाँ? रोटी बनावा ले। रोटी खाए वाले खाए। हाँ, वो खाई बैठ के, हाँ? हाँ, तो हम ना बनाई, बैठ के खाए। गेहूं लिया धर दा, एक आध तसला के बाद सब फाँक ले। का जरूरत? तू लिया के धरत हऊ, तू लिया के धरत हऊ, लिया के हमार बाप धरत हऊ। बाप तोहार धरत है, हाँ? हैं? हमार बाप धरत है, हम धरत है, हाँ? कमाई हमार खाती हो, बाप बिजनेस वाला कमाई करत है, कौन कमैया करत है, बतावा तनी। हाँ? माटी फेंक के ला ले, ना ला, ऐसे लड़ा के। हम तो ना बनाए। का बनाए के लिया है तू? हम ना बनाए। बतावा, कौनी बेला सब अगोरत हई। तो ना बनेगी? हम घामे उतनी दूरी से अस्पताल से अकेला आवत हई। ना बनेगी? ना बनेगी। ना बनेगी? ये बनेगी। काहे ना बनाई? धर टंकी उंकी धर, पहले बैग उग धर, कुल धर। तो बना ले, पर पाछा तक जी बढ़ा चली आई। बनाई ली जा। हाँ, बनाई के। यही पसंद जा। हम तो बना लेबे करब। आज बना तू ले जा। अस्पताली अब जाऊ, अब हम खाना बनाई। हम जाई बना, हम जात हई। हम जात हई, नहा धो के। No, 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 no. हमारा भाई कुछ देखा ना। चक्कर में चले ना, फिर मन में तो हो बना। चक्कर आ तो खइले भी आवत हो चक्कर। हाल हो तो बना के जाए दे। न निके से खाना बना के देवे के, न कुछ करे के, न अस्पताली में न पहुँचावे के, न कुछ। हम बसिया मुँहे हम चुप! बस। बहुत तू है। बासी मुँहे है तू? और का? मुँह तो लगत ना। बासी मुँहे ना। बनाए हो समोसा जलेबी मार गया हूँ। समोसा जलेबी दुकानी छना ना रहा। अरे बाप रे, 10 बज गया। रोला सबकर बड़ा। हाँ। रोला सबकर बड़ा। अब देख उठाई बास एक भेजा भाई जाबे। न बनी, न बनी। हाँ, मरवावा हम ना है। मार, रोजिन मार, रोजिन मार। कहाँ गल सुआ? सुआ। पहुँचवा बहुत जल्दी। बुलावा। ना पहुँचवा, ना पहुँचवा बहुत जल्दी। आंसू कहाँ गए? कहाँ गए ना आंसू? हम बुलावा, तू करा, आंसू बुलावा। हाँ। हम तो बनइबे खइबे करब हम। फेंकू जिन, फेंकू जिन, तोहार मन बढ़ गल बा। फेंका तू, चला तू फेंका, फेंका तू, फेंका। की हो रे? पानी हउआ पानी ना। हम तो बनइबे खइबे करब। जा, तोरा तू बनाए के ना पटवा दे, कहू का। जा, जा, तू खाना बनाई दे, हम आपन बनाई दे। बहुत बढ़िया से। हाँ, जा। ए, जरा डबिया, डबवा का लेके आवत है? कहाँ गए? चले सुआ। ए, ए, उठ पहले बता। का करत है तू राजू? पिक्चर इतना अच्छा पिक्चर, पिक्चर छोड़ पहले, यहाँ पिक्चर हम तोके बड़का पिक्चर देखा। है? चल कहाँ ले चलो हमें तू? चल पिक्चर तो देखा। का? का भाई? हाँ? का? तोर मौसी यहाँ बैठल कहाँ ले जा? अब वहीं बैठी ले, कहाँ गई? यहाँ के हो राजू के देखा, देखा ना हो तो। ये एक दिन सुबह माई खाना ले जाके खाना वाना ना बनत है। का करिए? दिमाग खराब जो के घरे ले, घरे जो पैसा, चले? का आइन के इधर देखात क्यों तुम्हें? देखात राजू। मर्दवा भाई बैठल रहे यार, का है, कितना क्या देखात ना है, बोला। खाना ना बनाओ अच्छा, राजू, तुम यहाँ आवाज दिखाओ, कहाँ है, चलो। कहाँ है? देखात ना राजू, खाना बनावत हिन। अंदरवा कहाँ चला जात? तू खावा का खनवा? आय? अरे, देखा, चला तू उधर ही पहले। ए भैया, रुका। इधर ही खाना बनाते तो ना देखा था। करे, अरे, अरे। इतना राजू। करे? कब खा, उधर ही तो कहाँ चला? कहाँ? आओ बाहर आओ। तूने घुस गई। खाना बना के खा। का भाई, तू जाने काहे तू जात हो? बात करता। का भाई? ऐसे, ए देखा, तुरंत गई, उधर ही तो कहाँ? अब चला इधर, अरे खाना बना, ऐसन बात ना है यार, तुरंत काहे के? अब भाई बैठे ले यार। बोला था राजू, तू मैं बोला पिक्चर देखत रे। हम झूठ बोलत ही यार? हाँ, तब का करत है? अब अपने मौसी पूछा पहले, झूठ बोलत ही यार? कहाँ है? चला हुआ देखे, खाना बनावत ही इतना। हम झूठ बोलत ही? हम झूठ बोली, कब झूठ बोली ला? हाँ? और कब देखे रहा झूठ बोलत रहे? हाँ, झूठ ना बोल। कहाँ बोलत रहे झूठ? झूठ ना बोले। कहाँ बताओ, कहाँ बोलत रहे? चला फिर देखा। कहाँ? ये जाए खुद अपने मौसी से पूछा। अपने मौसी से जाए। बैठी देखा, कहाँ चली गई तो फिर अब तुरंते गई ले, तो हैं जब बोला है, तुरंते गई। चला। झूठ बोलत है एकदम। आई है, आई है। अतः ना, सुधर जो, सुधर जो, जब लप से गली बोलाओ, तुरंत खाना बनवाना है, सुधर जो। गैन का? गैन का? ना बनाए, जाए बना ले।